का हो भैया? अरे फूफा आ गए। फूफा, देखा, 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 जल्दी, ये जाओ। का हो भैया? अरे फूफा, पालागी। मस्त रहा, मस्त रहा, मस्त रहा। और कैसे बाटा? बस बढ़िया है भैया। दा झोलवा दा। पालागी फूफा। अरे मस्त रहा, आओ, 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 बैठा, बैठा फूफा। बैठा, फूफा, बैठा। बहुत दिन बाद आया फूफा। आओ फूफा, का हालचाल बतावा? अरे सब बढ़िया, बड़ा धूप है। पानी लियाओ, पानी लियाओ, फटाफट जल्दी फूफा के। हाँ, हाँ, ले आओ, ले आओ। जल्दी लियाओ पानी। आओ फूफा, तबीयत पानी कैसे बा? सब बढ़िया चलता है। यह बड़ा धूप रहा है, आवे की इच्छा नाहीं रहा, लेकिन हम कहा चली रहे। भैया जल्दी पानी हो चंदन। हाँ, हाँ। ले पानी ले, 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 टेबल दे। ले फूफा। अरे एकर कौन जरूरत रहा यार, अब पी के चला है। अरे राजू फूफा है, घामे में आवत है, फर्स्ट क्लास फ्रिज के पानी, मस्त बिस्कुट हवा ई, जान ले, डेयरी मिल्क बिस्कुट हवा ई। अरे यार, तो फोर व्हीलर से आवा है ना, अपने फोर व्हीलरवा से आवा है। तू काहे झुलवा छुआ था फूफा का? अरे हम कहे मिठाई उठाई कुछ लाओ। चल, चल, भाग यहाँ से। भाग, जब आ जाए तो उनका झोला छे जा, छे लगी। जा, जा, मिठाई में का बा? जा, जा, लड़किया लफड़ा। अरे ठीक बा फूफा, लड़किया है, ठीक बा, लेकिन अतिथि देवो भव। कैसे के का स्वागत करे चाहे, उनका छोड़े ना चाहे। हाँ, एक लड़किया लाई है ना, सिखाऊबा तो सीख लेंगे अपने। सब सिखाई तो बर्बाद हो गया, सीखे हैं। ए फूफा, फूफा, हाँ। हम कहे शरबत उरबत बनवाई? शरबत ठीक रहे, चाय? फर्स्ट क्लास चाय बनवाओ अपने में, उसका चाय बनवाओ इधर। अच्छा, एक नंबर चाय। ठीक बा, रुका फूफा, हम बनवाओ थे बढ़िया मलाई मार के, हाँ, हाँ। दूधे वाला चाय। दूधे वाला चाय। ठीक है? हाँ, एकदम कड़क चाय बनवावत है। ठीक बा, लइके आओ। पानी पिया आप, लइके आओ। पानी पिए, पानी पिए। अच्छा, सौंपाई ली। हाँ, सौंपाई ली। अच्छा, पंखा तेज कर दी क्या? नहीं, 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 पंखा, हम एसी वाली गाड़ी से आवा है ना। हाँ, भाई, ले, अब हमें एसी चालू बा, अब हम सबसे छोट मनई, हम सब है, पंखा से अपन काम चलाए थे फूफा। रुकत है, कूलर चालू करी के। अरे, रहा ही देता, का करे पड़े? हाँ, मस्त, अब फर्स्ट क्लास कूलर का हवा है, ठंडा ठंडा। ए, देखा ना, आवा बढ़िया मिठाई, 1 किलो बर्फी लेहे रहे दुकनिया पर, और वहीं एक ड्राइवरवा कह रहे कि चाय पियब, और उतरे जो दोनों हम और ड्राइवरवा चाय पिए, कौनो सरे पिछुआ से हमारे 1 किलो मिठाइये मार देंगे ना। का कहे? हाँ, अब अगले बार आऊ ना तो गाड़ी में से मिठाई ना उतारब, जाना भाई? के कह रहा मिठाई लेके? अरे हम का दुइ ठे लड़का हन घरा खाई है, लड़का हन, आखिर लेहर चला गए ना, का पैसा डांड ने? चला, का करे संग ओनहु लड़के लाई खाई है। खाली तू खाली हाथ आवा कर, तोहार पैर पड़ जाए हमारे घरे में ना, हम स्वर्ग में चला जाबी, जान ले। हाँ, वो तो ठीक है, आप लोग के विचार अच्छा, तबे तो हम आई थे, जाई थे ना। पानी पिया ला, ला पानी पिया। बिस्कुट तो हम ना खाई। अरे, शुगर फ्री बिस्कुट है भाई। हाँ, लेकिन अब आपके यहाँ आई तो खाए ले। हम जानी थे फूफा आवत थे या बिना फूफा बिना स्पेशल मंगा के रखी थे के। हाँ। देखा भैया, आप लोग जौन बा इज्जत करत है, तबे हम आई थे। अच्छा, हम सब का करी थी इज्जत? तू फूफा यहाँ घरे के है, यहाँ घरे के पहले दामाद रहे, फिर बहनोई रहे, फूफा होई है। हम सब तोहरे सामने लड़किया है, इज्जत ना करत का करबै? अरे भाई, तबे तो हम भाग भाग के आई थे ना, महीनवा में दुई दाई आई थे। अरे पूजनी है ना फूफा हमार सबका, ले आओ पानी हो। अब तो सोचे है कि इधर पर ही आए है, 15 दिन रह ले क्या? ले आओ चाय, चाय ले आओ, चाय। ला फूफा, तोहे बिना स्पेशल वाली चाय बनाए और गरम बाटे, रच के रुक के पिया आराम से, हाँ? पानी पी लिया? हाँ, पानी अपना गिलास ले जा। फूफा, चाय पी ले। और चंदन, हाँ। मटर पनीर के सब्जी अपने मेहरारू से कह दे बनावई। हाँ। और ओकरे बाद फूफा, आलू पूरी, आलू पूरी। आलू पूरी? हाँ। ठीक बा। बिस्कुट तो नहीं, हम ना खाबे, नहीं। अरे, ले ले, खा ले। अबे पानी सानी पिए रहे, अब इच्छा नहीं करत था उतना खाए पिए के। अब खास वीआईपी खाना बनावा। हाँ, चाय बहुत बढ़िया बनाई भाई। हाँ, चाय तो अच्छी बा। आप नहीं पीबे का? नहीं, चाहिए, हम बहुत कम पीत है। आज ज्यादा मत पिया करे ना, तोरे शुगर है ये हुआ। नहीं, पी बिना हम बहुत कम पीत फूफा, चाहिए। पी ले चाय। फूफा आज रुकबा? हाँ, आज रुकबे के विचार बा। कब तो आप फुआ कहीं जात है, 2, 4, 6, 10 दिन रह ली है। हाँ। तब आराम से आए, काहे गेहूं कटाई सब होएगा भाई। अब खले फुओ तो आ नैहरे जाबे हैं। ऐसा कहे तू झोला हम आई गया, नहीं तो ये जौन बना लड़कियां हैं। अरे रहा दे, झोलवा पीछे दोनों भाई किताब में पड़ा है। अरे हम नाई पड़ा है, हम तो हाथ सुरक्षित करत है यो के। हाँ, हाँ, ठीक है। लड़कियन के भरोसा ना ही ने, कुछ रहे बाहर निकाल के भाग जाए ही दुकान पे। आजकल भैया सियानक भरोसा कमाई करी थे, हाँ। नहीं, नहीं फूफा, हम तो हाँ बड़ी कीमत करी थे। बैठा हो, बैठो, बैठो, बैठो। नहीं, ठीक है। अच्छा। हम कहे फूफा का आराम करे के जौन है, आप वहीं बैठ जाए। लज गिलास रखा। ठीक। फूफा, आज के लेट जाए तो हाथ पैर दबाई दी। अरे नहीं, नहीं, कोनो बात। अरे फूफा है तो हाथ सेवा न कर, के कर, कर भाई हो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, बैठ जा। अरे, मुझे नहीं, आप पैर फैलाओ, आप पैर नीचे दे फूफा। आए। धीरे धीरे नसिया जिन तोड़े। नहीं, नहीं, फूफा। फूफा दे, हम हथवा दबाई दी। ये क्या हालत? हे रचिए कपरवा, कपरवा। धीरे धीरे भैया, धीरे। तू आपन झोरवा देखा, नाहीं ले भाग जाही। अरे नाहीं, झोरवा में कुछ ना है बच्चा, कपड़ा लेके आए, दूसरे धोती लिया ही पहिले भी ना। भरोसा ना आई क्या? अरे नव सबेर होई गे का लगा था। चंदन! का फूफा, उठ गया? हाँ भैया, उठ रुका, हम आपके मंजन ले आवत ही, मंजन कइ लिया, ओकरे बाद जा जौन नहाई धोई लिया। अच्छा, अच्छा, अच्छा। मंजनवा ले आओ, मैं बाथरूम में बताए हम चला जाई। हे ला, फूफा, ला, एमे कोलगेट लगाई दे। अच्छा। जा जौन है बढ़िया से फरिया मंजन कइ लिया, और ओकरे बाद नहाई लिहे वैसे, ठीक बा? पानी आवत? पानी भर दे है आपके, हाँ? अच्छा। कोई टेंशन ना, नहाई तुरंत आवा, खाना बनवावत है गरम गरम, बस खाना खा एकदम, हाँ? बहुत बढ़िया नींद आई है। अरे और एकदम देखा पंखा कूलर कुल लगाई दे रहे आप भी, जा जल्दी जा नहाई के आवा। कहो, केहू देखात ना है, गदले कुल कहाँ गए? कब का उठा है, न कोनो पानी, चाय, कुछ तो नहीं है। ए भैया चंदन, चंदन, गला सूखा था पानी के मारी, केहू देखात ही नहीं है, कुल कहाँ घरा छोड़ छोड़ भागे न का? ए भैया चंदन! का है, नरियात है इतना जोर जोर फूफा? अरे भैया, एक गिलास पानी देते, पियास लाग हमरे कब्बा ही क्या सो। अरे तो लाइक पी ले हो तो फूफा, यहीं बगलिए तो रहा है। अच्छा, ले और अच्छा क्या? हाँ ला। अरे रचिया, मीठा उठा ना आई घरा में। मीठा ना, मीठा खतम होइ गया। हला, हला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हे बड़का भैया। हाँ भैया। राजू, ये तो 3 दिन से ही डेरा डाल रहे हैं, जानता जीव भी आ लिया है यार, कुछ उपाय करता जाते हैं यार, मार है एकदम हो जाएगी है। टेंशन जिन ले, हम उपाय बतावत है, जैसे कहब वैसे करब बस। ठीक बा। शांत रहे। चलो ठीक बा। ए भैया चंदन, चंदन। का हुआ यार, चिल्लात है फूफा? अरे पानी वानी बा, बाथरूम में नहाए के बा, निपटाई के बा, कुछ व्यवस्था बाहर के है कि ना देखा रखिया? अरे तो कुल व्यवस्था बा, यहाँ बैठे बैठे थोड़े जा ना, बाथरूम ही बा सामने, जाए के नहाई ले नल चालू कई के। अच्छा ठीक बा, खाना वाना रख के बनवाए रहे। खाना वाना आज ना बन पाए बाटे, तबीयत खराब बाटे भौजी के। अब हमरा जौन है हिम्मत ना, हम खेते में से खट के आई बाटी, हम आपन माठा दूध पी ले रहे, हमारा बू ना आई बाटे। ई कहत ही, जा नहाई धोई ले, 3 दिन के आपके कपड़ा उपड़ा कुल रखा, ले इहो कुल धोई ले, गन्हात बाटे। ले, आखिर में 3 दिन से ही पड़ा, कुल गन्हात बा, जा धोई ले। ई त हमारे भैया अबे इन्हन भागे के परे लगता है, कपड़ा लत्ता धोवा धावा कुल बड़ी मगज मारी के। ए फूफा। का हो? हेलो पकड़ा। यहो धोई, नहाता ही है, धोते ही है, लागे यहो धोई देना। अच्छा ठीक है, जा, जा हम धोई देते हैं अब यहाँ कुल नगद का। अब हम जात है अपने घरे भैया, कोई नहीं जाए। जाब हम रुकब न यहाँ, एक्कौ मिनट न रुकब जाने, पछे बहुत अत्याचार कई दिहे हैं। ए फूफा, कहाँ? अरे हम जाते अपने घरे। नहीं, चला, चला, चला। कतौ ना जाए के, चला बताई। ऐसन बा, हाँ। हमरे घरे से फोन आए है, अर्जेंट जौन बा, तू पछे जौन नौटंकी करता ही करब, हम जात ही। अरे फूफा, आवा चला, का है? लड़किया कुछ बोले न का चंदन? कुछ ना, केहू ना बोले दी, अब का बोलत जाबे? दुनिया कपड़ा कचरवा है, चंदनवा पता नहीं कहाँ कपड़ा लिया है, 10 दिन धरे ना कपड़ा, कई झाला कचार तो फूफा, आज तो जा कपड़े कचरवा है, काल पता लगा, पता खाना बनवा लड़किया है। हम जाए, हम है ना बड़वा। अरे नहीं, तू छोड़ा बड़वा रहे अपने घरे का है। अब हम जाए। कहाँ नहीं फूफा, आवा, नहीं, नहीं, आवा, आवा। अरे, ए, पकड़ा हो। कहाँ भागा जाते हैं? अरे हम जात है अपने घरे यार, तू सब जा, कहाँ नौटंकी फाड़त का है यार? अरे हम जात है अपने घरे। नहीं, जाए के नहीं, चला। चला, ए, नहीं, चला, नहीं, चला। रिसियाई है फूफा। अरे रिसिया नहीं है, बहुत रह लिए, 3 दिन अब हम देख लिया, रिश्तेदारी कतौ रहे तो एक रात रहे बस। का है? हम बताऊ, आऊ तो। जाए दे, जाए, चला, जाए दे, रिसिया के का करबा, जाए दे। अब का हो?